कहाँ यहाँ घुस रहा है? ये जवन सुना नहीं, क्या हाइलोजन मारता है? हाइलोजन ना, सूर्य भगवान है, परा पी ले है, तुम्हें पता ना, ना हाइलोजन का है, सूर्य के रोशनी का। चाचा। हाँ। होली कब है? होली कब है रे? होली 20 का, 20 तारीख को होली है। आज के तारीख है? आज है 21 तारीख। हाँ, अपन अबे 4 दिन बचा। अपन देश कब स्वतंत्र भा रहा? अपन देश क्या मोदी आ रहे हैं जब? मोदी ना, अपन देश आजाद है, कौनो चीज के टेंशन ना। चाचा, अपन देश हमार दादा जिताए हैं। हाँ। और एक चाचा, एक बात बताई। हाँ। हमें और चाहिए। का? ठेका वाला। कमाई पिए हो जाएंगे, नाली नाली मोटावत है चारों ओर। हाँ, चाचा। ये जगह कहाँ मारिए डंडा तो फिर करे। ए चाचा, हाइलोजनवा बंद करवाए तो बहुत तेज लागत है। चाचा, हाँ? हम नहाबे। चाचा। सब चाचे करिहें, तोरा सब कुछ करबे। हम जात हई। भाई, भाई, अगर तू गया तो हम होली खेलब ना। हमें ना संभाला, हम तू ही चला जा भाई। हम चला जाओ अकेल। हाँ। क्यों मेरे संभाला ना? हम जाते ही नहाए। जाते ना गावा टिपी टिपी चाचू। हम चला जाओ अकेल। कहाँ जाता है? जाते ही। अब हम अपने मेहरारू लगे जाते हैं, हम कुछ ना जाने। उन्नति होने वाली बा। हमें अपने घरे पहुँचाए दा। हम अपने घरे जाते। भैया, नदी कहाँ बा? हमारे ऊपर न बैठा। नदी कहाँ बा? नदी। वाह, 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 वाह। क्या सुना, वकील की लागत है रे? जाते भैया, ए भैया, जाते। राजा, ये रजवा खोपड़िया पर कुकुर खड़ा बा, गोल था एक। सुसु गई रे, सुसु। ई कहाँ आई? हाँ? पाकिस्तान में भैया, पाकिस्तान में। ए, होश में हो बा? होश में हो भैया? ये कहाँ आई गा सब जने? हम जात हई। होश में हो यार। हम जात हई। ये कहाँ काटत है यार? अंडे बंडे जगह से गोटी काटत है, चाचा। यार भैया, होश में आवा, कहाँ आवा, मैं कहाँ जात है यार? का बा भैया तोरे? मैं जात हम नदी में नहाए। इतनी भांग खाए लिया सब जने काल ना। हाँ। दिमाग ना काम करता है। चाचा, हाँ? होली कब आन का बतावा? होली बीत गए, अब जिंदगी कहाँ से पैसा कमावा जी? होली बीत के भैया, अब संझा होइ गया, अभी खेले के टाइम I गया। नहीं यार, आज मम्मी कहाँ हो जाता बकैया बकैया? जाता नदी नहाए। वो लौंडा जाता है पैक। लौट आवा हरिओम। अब ये सब बात छोड़ा, हमारी दिक्कत होती है, तोरे सब जने के उतरी ना, ना यार, हम उतरी गए। और चाही? अब और ना चाही, अब हम का होई? नहाए ले नदिया में, चल जे, हमरो सब चल दे नहाए। अब चलते ही हम नहाए धोए भाई, अब परदेस कमाए भाई, बहुत होली सोली खेले। अब परसों जाते ही हम कमाए। परसों होली आए, सबका हमरे तरफ से ना, होली खत्म होइगा। सबके हमरे तरफ से नौता है। भैया, हम नई नई शादी करे, हमरे ऊपर बहुत कर्जा, आज चलते परदेस कमाए, होली के चक्कर में रुक गए, बर्बाद होइ गए। दिमाग में बहुत टेंशन ही है, तो जाए के पड़े भैया। अब हम कुछ ना, अब हम चलते ही नदी में। कै करोड़ है? हम्मा करोड़। कै करोड़ है? करोड़ के ना बात करा, 3-4 लाख रुपया, बस 50,000 दे दे बस। अब और दे कहा? अब बैंक दे दे पैसा। तू कत्तो न जाबा, होली का तू पार्टी में रहबा। जब पहले पालती ना होए, पहले यार फोन आवता मैं यार घरे से। कत्तो न जाबा, होली खेलबा, पार्टी हो। यार तोरे ज्यादा तड़िया चला, डुब्बी मार नदी में अपना। हम तोरे सबके जाती यार हम बर्बाद होइ गए, कंगाल होइ गए। हम नहाई तो नाई। हम ऐसे दोस्त मिल जाए कर्जा दे वाले, हम कमाए न जाए। हम कहत ही 2 करोड़ देत ही, तू कतो न जाबा। कतो ना, तोरे सबके विश्वास कइके आज हम धोखा खाई के चलते नहाई के अपने रास्ते जिंदगी में तोरे सबके साथे दारू ना पियब। चला। अगर तू न जाबा तो आज हम फिर पार्टी देब। पार्टी तो आ गा हमरे उठू पे, हम चलते नहा धोए के अपने नहाई। चला यार, नहा लीन जाए, कम से कम उतर जाए। हम नहाई तो नाई चाचा। देखे बूड़ न जाए नशा मा। हम तैरे जानी थी, जितना मन कहे उतना अंदर जाए। ठीक है भैया, और सब जने ऐसे वीडियो में बना रहा भैया, और जौन है होली बहुत अच्छे से मनाया और नशा पाती न किया, ये सब केवल कंटेंट के लिए हानिकारक है। नशा जौन है सेहत के लिए हानिकारक है। नशा मुक्त त्योहार मनाया, खूब अपने परिवार के साथे अच्छे से होली मनाया सब जने भैया। ये केवल मनोरंजन के लिए वीडियो बनावा गया रहा, यहाँ केहू नशा ना कह रहा। और हमारे कंटेंट को जो है सपोर्ट कीजिए अपना। मिलते हैं नेक्स्ट वीडियो।